हेलो बहनों, आप सबका नमस्कार है। मैं एक आप सब बहनों को, सबको कथा सुनाने जा रही हूँ। मंगलवार व्रत की कथा है। एक समय की बात है, एक साहूकारनी थी, हनुमान जी के मंदिर में जाया करती थी। हनुमान जी के मंदिर जाया करती थी। एक सुरमा की पुड़िया बनाती, एक रोटी लेके हनुमान जी के मंदिर में जाया करती। तो हनुमान जी के मंदिर में जाई, कहती, "हनुमान जी, सोटो लाल, लंगोटो लाल, कांधे लंगोटो, सोटो लाल।" बोलती, कहती कि जाओ, हम बुढ़ापे में दे रहे हैं, हम जवानी में दे रहे हैं, बुढ़ापे में देना। हाँ। हम जवानी में दे रहे हैं, आप बुढ़ापे में देना। हाँ। यही कह के चढ़ा के हनुमान जी आके खा लेते। हनुमान जी खा ले, फिर बूढ़ा माई घर चली गई, साहूकारनी घर गई। तो बहू देखी कि कहाँ माता जी, कहाँ चली, कहाँ गए? तो कहीं कि हम बालाजी के मंदिर गए, सुरमा रोटी लेके। कहीं, रोज रोज सुरमा रोटी लेके जाती हो तो तुम्हारा घर खराब कर दोगी। अब कल से मत ले जाना। हाँ। तो माता जी कुछ बोली नहीं, बूढ़ा कुछ नहीं बोली। ऐसे फिर लेट गई, बैठी रह गई। 4-5 दिन बीत गया, न कुछ खाई न पी। ऐसे बूढ़ा वैसे लेटी रह गई, 5 दिन बीत गया। और उनके घर में उछिन्नी आवे लाग। सब चाहे में चीज में घाटा लागे लाग। तो हनुमान जी सपने में आए, बूढ़ा माता काहे बरे लेटी अहा, ले लाए ही सुरमा की पेड़ी खा, एक रोटी ले खा। कही कौन खाए, आज तो तुम दे रहे हो, कल कौन दे? कहीं तुम जवानी में दी, मैं बुढ़ापे में दे रहा हूँ। तुम जवानी में दी, मैं बुढ़ापे में दे रहा हूँ, खाओ, कल भी दूंगी, हम रोज दूंगी तुम्हें। तो खाए ले बूढ़ा, उठ के खाए ले। ऐसे हनुमान जी रोज रोज लेके आवे, सुरमा रोटी खाए ले। फिर 7 दिन हो गया, तो पूछी माता जी बूढ़ा कि अपने आदमी से कही, ये बुढ़िया कुछ नहीं दिए थे, तब वो हम 7 दिन हो गए, मोटी हो चली आवती है, मेरे तो हर एक चीज में घाटा लाग, कुछ नहीं ना। तो कही पूछो माता जी का भा, का खात ही? तो गई, अम्मा जी का खात हो? तो हम तो कुछ नहीं घर से दिए, तो मोटी हो चली आवती है। तो कही हमको हनुमान जी आते, सुरमा रोटी दे के चले जाते, वही खा ली था। तो कही इतना सुन के तो बहुत पैर पकड़ के रोवे लागे, पैर पकड़ के रोवे लागे। अरे अम्मा जी, आपके भाग से हम तो खा रहे हैं, हम तो आपके भाग से जो करोगी वही करो ना, तुम वही करो। तो का करें बूढ़ा पूरे दिन से एक सुरमा रोटी बना के ले जाए चढ़ावे, बालाजी की पूजा करें, दो जने मिल के ये करे लागी। हाँ। ये करे लागी, हर एक चीज में फिर सही होए लाग, सुधार आ गया। तो खात ऐसे ऐसे कुछ दिन बीत गया, बीतत बीतत करे लागी। आदमी वो सबके उनके घर में हर एक चीज जैसे पहले की तरह, वैसे पहले की तरह हो गया। बरकत होने लगी। सुनते के पुकारा, भरते के हुंकारा। बहनों का मेरी वीडियो अच्छी लगे तो लाइक करना। चलिए, ठीक है।